महतारी लोगे हमरे जब देखा जब बलाए सुनती ना, कब से बलावत ही। मझिली, बड़की, ए बड़का, ए छोटकी घुंघटाही सोई गए का, उछिंद होई गए, राम दई उठाए लइ जाते। अतना एन्हन कचवाए यहाँ तीन का तीनों मिल जब देखा जब पसरी रही हैं। इनका टांगे दुखात रहत है। शांति रहा, लरिका आही करत करत थक जात ही, चारिन बजे उठाई देत हू, बनाई खवाई, चौका बासन, गाय गोरू, खेते मेड़ कुल कई के अब तनिक पहुड़ी यहाँ दुपहरिया मा। अब चारिन बजे, 3 बजे तू जगावे लागत हू। अबहीं तो 1 बजे तक खाबे पियब, 1:30 बजे तक भाई, एक आध घंटा पहुड़ ले दे। सबकई जीव समझा करा, थकी गए होइहैं। हे बुढ़ऊ टुढ़ऊ, तू चुप रहा करा। घर कैसे चलावे का है, हमरे बीचे में बोले के जरूरत नाई, नोका हम चलैबे। पतोहन का ससुर नाई राखे सिखते, सास सिखावत ही ढंग। हम कैसे अपने पतोहन का राखत है, उ हमार जिम्मेदारी है। हर मामले में ना कूदा रहा करा। कुछ काम से बोलावत है, उनके शकल ही देखे खातिर ना बोलावत है, ना अपन गोड़ मीजे खातिर, समझो? एतना ना क्रोधित रहा करा, देखत यह जबान उल्टा सीधा निकरत ही। राखव जैसे मर्जी राखव, हम नाई बोलत ही बीच में, हम के होइत बोले वाला? जौन तोहार मन कहे तवन करा। एक दिन अपने अघाबू, अबे हथवा गोड़वा चलत है ना, त तोहार धोती अकासे झुरात है। एक दिन झंडा दारिन तोहार झंडा नीचे होए, देखियो। अबे सुनत यहाँ उन्होंने, कौनो दिन कौनो अड़ियाई के खड़ी होई गए ना, त तू अपने आप चुप होई जाबू। तोहे केतनी बार हम समझाएन कि तू ना बोला करा, हम कैसे ही काव करत यही, ओसे तोहसे मतलब ना है। खा और चुप रहा, बोले खातिर तू ना रहा करा। अब तोहरे कमाही से हमरे घर के खर्चा नाहीं चलत, हमार बेटा उहे खर्च करत है, हमार बेटा उहे घर चलावत है, तो हम अपन शासन करत ही, तोहार का जात है? वह तो हमार कमजोरिये होइ गए, जवन हम अब कमाए ना पाइत। का करी, सरकारी नौकरी तो रही ना कि पेंशन मिले। मेहरारू जब तक रुपया दिया तब तक सुनत ही, और जब रुपया दे मर्द कम कई दियत है, बंद कई दियत है, तो मेहरारू मर्द के सुनबे ना करती। अब जैसे तोहार दावा हमरे रुपयवा पा रहा, वैसे अगर हमार पतोहियो दावा देखावे लागी, तो तोहार का होई? तोहका के समझावे? तोहरे कबो अकिल ना आए, न काल्हि नी अकिल रही, न आज आए। हे बुढ़ऊ, चुप रहबे कि नाय? लइ ला ठेगनी, चला जा खेते कोरी। हम अपने पतोहन बुलावत है, तोहार छाती काहे फाटती है? कौनो दिन अघायु ना, तो हमसे ना कहियो, जौन मर्जी तवन करा। तन इनके बेचारिन का आरामो नाई करे दियती। ना, ना, हम तोसे अब जब जिंदगी में कौनो सुख दुख ना कहें, तो अब का कहबे? ए बड़का, बड़का, ए ललका, दखिनहा, तीन के तीनों मर गए रे। न जानी कवन बिजली गिरे वाली है, बड़की जिज्जी बूढ़ा बड़े देर से चिल्लात यहाँ। हम तो रील बनावत रहनी, हमारा ना बोलन, हमारी लिए खराब हो जाता। उहे तो रे मझिली, हमरो बहुत डर लागत है। बाबूजी बैठा हैं, तो सोचत ही कि बुढ़ऊ के रहते हुए बहुत ज्यादा न बोली हैं, बुढ़ऊ डांट देत हैं, फटकार देत हैं। बुढ़ऊ बेचारू काव कइ देइहैं, बूढ़ा जौन काय करात कावे करत है, बोलत है, डांट उठत है खुदे। बुढ़ऊ के चलत है, अपने माई बिटिया चलाए हैं कुली। तू दू जनी तो डेरान ही ना, बड़की जिज्जी, मझली जिज्जी, हम नाई डेरान ही। हम तो अब तय कइले ही कि 5 साल होइ गा है, अब कहियो न कहियो तो जवाब दियबे करब। एक बात सुना, जब अउबू तो तीनों मिली अउबू, ना अउबू तो एक्को जनी ना अउबू। हम पागल वागल यही रे दुअरवा बैठी यही, हैं? सुनाई ना देत रहा? एक्के जनी आए के सुन ले। अरे कहूँ यह सोच लेवा करा कि कहूँ बूढ़ा के घटका लाग हुए, और घटका लागे खातिर बोलावत हुए कि आवा घटका छोड़ा दे, तू सबे आधा घंटा बाद चलबू। वह तो ना लागत है, लाग जाए के चाही वह। घुंघटाही ते कुछ कहत है? अरे ना अम्मा, वो कुछ कुछ ना कहत है, तू बतावा काहे बोलाई हो? हाँ, हाँ, तू बीच बचाव करे रहत हू ना, ना एहरे में रहा ना वहरी में रहा, लीपत पोतत रहत हो। सुना, हमार बेटवा फोन किहे रहे, तीनों बेटवा हमार आवत है परदेस से, बम्बई कमाई के। घरे में खा पानी उनके ताईं उनके मन के बने चाही। हाँ, लेकिन ऊ खा पानी तू सब ना खाबू ना बुढ़ऊ खइहें, तीन बेटवे खइहें और हम खाबे। अब बढ़िया नीक के छौंक भूंज के, ई ना जैसे भरता रोटी एक बूंद तेल में बनाई दिए तू, भरता एक बूंद सब्जी बढ़िया गहबरे तेले में बने के चाही, जौने बेटवन का लागे कि रुपया पैसा कमात ही, देत ही तो घरे वाले खात पहिरत हैं। बढ़िया नीक के जैसे होटल का सब्जी ऐसे बनावत जायु, और रोटी, दाल, चाउर जवन उनका इच्छा रहे ऊ। और जब तक हमार बेटवे रहें, सुन ले कान खोल के, पना, फुलौरी, बरा, जवन मर्दे नाय बनाए पउते देश परदेश में, ऊ सारा खाब एक एक टाइम में बनाई देत है। और जवन उनके जीव में रहे, उनका इच्छा भर के बनवा खवावा। एका समझाए देत है, समझ ले जा। और ई ना किहियो कि बेटवन के आगे थरिया लइके अपना खुद बैठ जा या बुढ़ऊ का परस के दे दे। वह खाबे का सिर्फ चार जने खत्तेर बने। तीनों बेटवे जब खाए लेंगे, तब जौन बचे हम खाए लेब। अतरे एसे ज्यादा फादिल हम देखा रहा चाहित बस। ए अम्मा, मान ले हमरे सभे खाए लेबे, बाबूजी का ताए तो कहि दा ना। बाबूजी अब बुढ़ापा मनई है, कितने दिन का जिंदगी है, उनका खाए पी ले दा। रोज वह खिचड़ी भरता रोटी खात है, कौनो टाइम खिचड़ी, कौनो टाइम भरता रोटी। तो ए अम्मा, खाए ले दा, उनका जिंदगी कौनो ठिकाना ना है। अब अपने कमाई में ना खाए पाए, कम से कम बेटवन के कमाई में खाए पी ले। हे, सुना, ज्यादा बाबूजी बाबूजी करे के जरूरत ही ना है, समझ में आए ना? जौन कही वह करे का है। फालतू बकवास सुने के हम आदी ना है, जौन तोरे सब फालतू बकवास करती है। सीधे जा अपने अपन काम में लागा। थैला लाए खिया दे जा, साग सब्जी मंगाए दे। और जौन जौन मंगौबे, तीनों जनी में जेका सबसे नीक बनवे आवत है, बिना वसरी, बिना पारसन ताप, बिना पट्टीदारी के बनाई के धई देत जाओ। कहे का ना परे, ना हमसे बुरा कोई होए ना। का कई लेबू बुरा होई के, चरचरावे त करबू, चरचरात ही रहो तो हर घड़ी चरचरात। बड़ा नरक है बड़की जिज्जी, कैसे पार होए ई 10 दिन। मर्दे हमार सबके आवत हैं खुश होए का चाही देश परदेश। यह बुढ़िया के जाति हमरे सबका जाना दुख लिखा है। का करबू ललका, मर्दन के दिन दुख ना आए, ई बूढ़ा के आए। मर्दे तो हमरे जनबो नाई करते कि हमार अम्मा यह मेर करत ही, ना एक दिन मा वारा न्यारा करत हैं हमरे हियाँ के मर्दे। लेकिन का करी, बूढ़ा के आगे केहू का चले पावत यह। जाके झोरा लेके आवा, हियाँ खुसुर फुसुर करे के जरूरत नहीं, जा, जा। जब से हम ऊँचे सुने लागेन, तब से ये सब सामने खड़ी होके खुसुर फुसुर करत ही। जब सामने खुसुर फुसुर करते हैं, पीठ पीछे खतरा बोलत होबू। हाँ? जी सुनेला, अब के चाहे जवन हो, जात जवावत तक मर्दन के काने में ई बात डार दिए का है कि बूढ़ा ना खाए ना खाए दिए। हमरे सब खिचड़ी भरता रोटी खात खात पागल होइ गई, ना रह पाइबे ये घर में। अरे दाली वाली जब ना खावे, खून पानी ना बने तो का ही हम मरब रवाए रवाए के? हमरे बस का ना है ना, 6-6 महीना में आवत जात है और पहिले रहा तो कबो उन्हों के छूटन छाटन मिल जात रहा, अब के तो कहत यहाँ चार मने चौथा पाँचवा ना बनाई खाब। हम तो ना, हमहू खाबे भाई। अब के चाहे जवन होए, हमहू तय कैले ही। ए दखिनहा, चला सीधे घर का अंदर, अब फालतू बकवास ना करा। सुन लेइहे तबे भद्दरा उतार के दे देंगे। बड़ी जालिम बुढ़िया बाय। लेकिन एक बात यह है जीजी, बात तो ई सही कहती है, अब सब जान गई है ना, तबे बूढ़ा का समझाइए। मने एक बात बता, हम सब जवान जहीले एक बार का ना खाई, बुढ़ऊ के खाए पर रोक लगावत है बुढ़िया। ई कवन सहूर आय, आय लड़के यही तनी तनी खाए लेइहें त का हो जाए, फालतू वाली बात हम नाय बोलेन। कि अबे पतोहन के आगे हमार बेइज्जती करे लगबू, लेकिन ई कौनो तोहार अच्छाई ना है। जैसे 1 किलो के बनता है, वैसे आधा किलो और बन जाए तो का होइ जाए? वो तो केहू का लड़के ही लाए है हियाँ। ए बुढ़ऊ टुढ़ऊ, अपन जबान सिए बैठा रहा, समझा? हियाँ चंपाकली के आगे बोले के जरूरत ही नाय ना। जौन हमें उचित परे, वह का, और तुहू का कहे देइत है। बेटवा केतनो कहा चला बाबू, खाए ला, खाए ला, खाए ला, उठे के नाई आए तुहे खाए। ना चला बेटवन साथे नीक नेवार खा, समझ में आए ना? अब भरता रोटी, अब वह खिचड़ी तोका डॉक्टरो लिखे है कि हल्का खाना तो हल्का खाओ। हम देख ना ली कि हमरे बेटवन के आगे तू खाए उठत है। ले बाबूजी। ए अम्मा, तेलो वेल मंगाए लियो। काहे से पेरावा तेल थोड़ा है और जब कहा तू गाबरे बने तो कम परे। तेल वेल मंगाए लियो। अतन नाई है घर में। अरे मोरे ददइया, तारा तेल पेराए पेराए मंगाए न बही। 8 रोज पहिले 2 लीटर तेल पेराए के मंगाएन, चुकी गा। अरे तनहन तेलवै पियत है, कही थी भरता में एक बूंद टपकावा कर, यही खातिर सब्जी ना बनवाइत कि तेल लागे, और तनहने कुल पी गए। तेल ना मंगाइबे, और बेटवन के सब्जी में तेल नाहीं कम परे चाही, नाहीं तोहरे सबका काट के डार देब हम, समझियो? चली जा हियाँ से, तेल कम परे, तेल। शांति होइ जा, दुआरे बैठ के मेर भाषण दई रही है। अवैया जवैया काव सोचिहैं, आ पटीदारे काव सोचिहैं कि अतना दलिद्दरिन हई, हैं? अतना तो हमरे घर मा कम किस्ती ना है, जतना तय करवाए है, हैं? चुप रहो। अब हियाँ से जा, का मुँह रोपे खड़ी है, हम दो जने का बतलाए, जा हियाँ से। कहा तई तेलवा मंगाए लियो, नहीं बाद में न चिल्लाए। तना तना तेल फूँक दिही, तौने कहा था धीरे से बोला। इनके सबके बहुत मन बढ़ी होइ गया है। कहो ललका दखिनहा, आज 10 दिन आए होइगा हमरे मर्दन का। अब बूढ़ा दिन भर सिखवत पढ़वत बहरन बैठाए रहत ही, घरे में आवे ना देती, केवल खा पानी खाए भर का आवे देती। ऐसे आए के चले जइहैं, हमरे सब कुछ बातो न कह पाउब। रात का जब आवत हैं, तब औंघाई लाग गए रहत है। तब तनी के बोला बतला कि जौन है उनसे घरे के हाल चाल कहा। हम तो डर के मारे ना कहित कि अब्बे उनके माई के बुराई करब तो उनका बुरा लागे। और जनिक जौन हंसबा बोलबा चाहिए, वहाँ ना हंसिए बोलिए। हम तो बड़े असमंजस में आही कि का हियाँ हमार सबके बियाह गमन इनके बूढ़ा के झाड़ सुने बिना भरा है, या 24 घंटा बर्तन चौका करे बिना भरा है। ना पूछा मोर जिज्जी, यह हमहू सोचत रहन। फिर हम कहन कि अब हम कहबे तो कहबू कि तू बहुत आग लगावे में तेज रहत हो। कहो, हम सब बोले बतलाए ना पाई, तो रात का 11-12 बजे आवत है पहुड़े, तो तनी देर अपन मतलब के बात करा कि चला उनका चुगली चाई करा और रिसिया के चले जाए, 10 दिन का आए हैं। यही डर के मारा हमहू कुछ ना कही। लेकिन हम तो जिज्जी कहेन, हम ना डरानेन। अरे काव कहियो बहिनी, यही बिना तो ना आज मर्दवे खाए ना आवत हा घरा मा। हमरे ना समझ में आवत का कही दिहु यस। कुछ ना कौनो कहा जरूरत ना, कह दे इनके बुढ़िया मेहमान यहाँ है, ऐसे पक्का आम यस लटक जइहैं एको दिन। कुछो न टपक जइहैं आम यस। हम तो कहन, ये हमसे पूछत रहे कि एक बात बतावा, तोहरे सबका हम कब्बो खात ना देखित, और ना बाबू का खात देखी, का बात यह है? बप्पा हमरे सबके साथे खाए ना उठते, कोट लाग कही थी, पर तो बीच वाले भैया हाथों पकड़ के खींच के लाए, तबो बप्पा ना खाए। तो तोहरे सब बाद मा काहे खात जात है? ना तुहे तीन जनी का खात देखी थी, अम्मा केवल हमरे साथे खात ही। तो कौनो बात यह खाए पिए में कौनो दिक्कत यह है कि अटत बटत ना है या कौनो बात यह है, का बतावा। तो हम एक दिन दुई दिन ना बताएन, हम काल ही राती का बताए देहन। हम कहन, देखा तोहार माई यही कंजूस, मारे यहाँ जिंदगी खराब के यहाँ खिचड़ी और भरता रोटी। सबेरे क जूनी हमरे घरे भरता रोटी बना, संझा खिचड़ी खाए खाए सोइ जाई थी। और शरीर देखत हा कैसे झुरान जाती है, न चल पाई न फिर पाई। और हिम्मत ना, तोहार माई हरदम चर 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 लगाए रहा थी। कुल बात हम बताए देहन। कहे, "अच्छा रुका, हम काल अम्मा से बात करब।" मने कुल कहि दिहु तू उनसे? अरे या मोर छोटका, ई का कइ डारिउ तू, आय? अब्बे देखा का करिहें, घर घामे छवाए देइहें, जवन रूख सूख मिलत रहा खाए का, वहौ न मिले। हम तो ना खाएन रूख सूख 10 दिना से। हम तोहरे सबके देखे में एक रोटी तोहरे सबके साथे खाए लेइत है, बनौते के ले जाई थी, एक थरिया खाब आपन ढाँकी आई थी। आ जब ये मर्दन का खाना परसी दी, खाए के जात है दुआरे अम्मा से बतलाए, तब ले जाई थी हम आपन अंदर बढ़िया जौन उनका बनाई रही थी खीर पनीर, कुल हमहू दाल चाउर रोटी सब्जी पूड़ी जवन कुछ बना रहत कुल आपन खाई थे। फरा तो हम एक भगोना ढाँके रहेन आपन, जौन फरवा बनवाए रही कहीं कोई न खाए, कोई न खाए, हम बनाई के जुरते ले गए ढाँक लेन। हम कहेन 2-3 दिन खाबे, हमहू खाएन आपन खूब। ऐ बड़की जिज्जी, यहै हुसियार निकरी, हमरेन सब बेवकूफ है। ऐ जिन पूछा बहिनी, हमार रूह काँपतिया है, हम कभो बूढ़ा के खिलाफत नाय कइ पाएन, तो नाय कइ पाएन। अब्बे आवत होइहें चर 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 करत। आवत होइहें तो आवत होइहें, हमरे ये कहत रहे, केहू पेट बाँध के ना रहे। हम अम्मा से बात करो, हम कहबो भाई कि तू ऐसे कहबे तो रिसियइहें, कहे ओकर जिम्मेदार तू ना हो, ज्यादा रिसियइहें तोका लइके चले चल परदेस। ए भतार काटो के बिटिया लोग, तोहरे में से के आए जे हमरे बेटवन के काने मा काना फूसी करत है? काव कहती रहो, खाए का ना देती, भरता रोटी खवावत ही, चर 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 करत ही। कवन आए, कौने खाब का ना मिलता, हाथी अस पलत यहाँ पिलन देस। तौने कहा तू खाए का ना देती, काव ना दे तोहर सबका खाए का? मटकी तो कहिस ना, मटकी डेराबे करत है, हमें पता है। ललका तू कहू, नाहीं तोहरे यहाँ कहे हुए घूंघटा आई, ये दलिद्दर एक बिटिया रोटी के सपन दिया खाए, ये बहुत ज्यादा चिमिरखा है। कैसे तोहार हिम्मत परी, जौन अपने भतारे से चुंगली खाए हो हमार? हैं, कहत हा कि, "ए, अम्मा तू ई का लगाए है, तरह तरह कमा के देत है, हमार मेहरारू लड़िका खाइन का नाई पावत है।" हैं? कैसे कहियो तू? हाँ, तो का करी अम्मा, जब बार बार पूछत हा कि तू सब हमरे साथे काहे ना खातू, बप्पा हमरे साथे काहे ना खाते, तो कहेन, हम कवन गलती कहेन? जवन होत है ओका कहि देहेन तो का होएगा? केतना दिन खिचड़ी खाए के जिंदा रहबे? मरी जात ही पीलिया धरे जाती है। अरे बहुत खून के कमी पीलिया धरत ही। अब्बे बताई तोका हम, जौन बिना आकुस के हाथी भया हा तू। चुगली खाए हुए आज के बाद धरब दो तीन लाठी तोहरे। रुका अम्मा, थामि जा, लाठी बाद म धरियो। ई कवन सहूर आय तोहार? हैं? केहू के पेट काटत यहाँ तू? तीनों जनी, वह अकेला आज ना अपने बताई, तीनों जनी के साथे करत यहाँ। ई कवन बात है? एक ठो बाप हमार बुढ़वा कब मर जाए, कब दिन दूसर होए, हैं? वाका तू हमरे सबके साथे ना खाए देत है, वाका भरता रोटी खवावत है। उ अपने आप से कुछ ना हमसे बताइस। हम खुद पूछेन, बार बार पूछेन तब बताइस। 3 दिना लगातार पूछेन कि बप्पा का हम सब खाए का कही थे, तो अम्मा काहे के ना उ कहती कि चला तूहू खाए ले, या बप्पा काहे ना उठते? का बात यह है? खाना कम बनत है या उनके खातिर उ सब नाय बनत है या डॉक्टर बताए का? तब बताइस कि वह और हम सब खिचड़ी और भरता रोटी खाइत है, तोहरे चार जने पकवान खात है। निमहुर काटू, घर हमारा, जैसे मर्जी तैसे चलाई, तू काहे तरह चरचरात है? अब बप्पा तोहार सारी जिंदगी पकवाने पेले हैं, अब खिचड़िन खाए लेइहें तो का होइ जाए? वैसे उनका पेट खराब रहत। अब एक बात बताइ दी, हमरे पेटे किरवा हमें ज्ञान ना सिखाया, घर कैसे चलावे का है हमें अच्छे से पता है। शांति से बैठा करा, चुपचाप रहा सीखा, समझा? ना समझ में आए कुछ। अब चुप्प ना बैठब, अब तू घरे रहा अकेल। बप्पौ का और भौजी का, दूनो भौजी का और दखिनहाव का लेहे जाई थी बम्बई तीनों जने। हम सबे वहीं रहब, तू रहा अकेल ही। तू खा भरता रोटी। तोहरे कंजूसी के पारा नाइन। हमरे सब नान नान रहेन तब कंजूसी करू तो हम सब सोचे गरीब ही। आ तीनों भाई लाखन रुपया कमाई थी महीना का। हमरे घरे मेहररुए खिचड़ी खाए खाए मरत यहाँ। कौनो मेहरारू के ताब ना रह जाता है। गोहूँ कटावा, चाउर बिनावा, सब कुछ तो करत ही है। मजूर तक ना लगाऊ तू एक ठो। केकरे ताईं कमात ही हम सब? गाँव देश में का इज्जत हमार होए कि तीन तीन बेटवा बम्बई कमात हा और घर में कुछ ना इनके। का होइ गया बेटवा, काहे नाराज होत हा? हम नाराज ना होत ही बाबू, हम ई कहा चाहित है कि घर में दुई तरह खाना काहे बनत? तू भरता रोटी खिचड़ी खात हा, तीनों मेहरुए खात यहाँ भरता रोटी खिचड़ी, हैं? हम चार जने अलग तरह खात ही। आखिर ई पैसा हम सब काहे कमात ही? तीनों भाई मरे जात ही। और काल हमार मेहरारू रात के बतावत है कि बप्पा तोहरे साथे काहे के नाय खाते, हम सब काहे तोहरे सबके साथे नाय खाइत? हमरे सबके खाब अलग बनत, तोहार सबके खाब अलग बनत। ई कवन बात है? जैसे चार खुराक बना वैसे आठ खुराक बना। जब अलग से चार खुराक बने तब ज्यादा चीज लागे, जब चार खुराक बनता है थोरे थोरे वही में और मिलाए दा, चार खुराक और बन जाए। और मेहररुआ हमरे यहाँ गोहूँ काटत यहाँ, मेहररुआ हमरे यहाँ धान काटत यहाँ, मनई मजूर ना लगावत हा। कम से कम कतरा पैसा तोहरे सबके लगे आवत है? 40,000 बड़के भैया देत है, 40 हम देई थी, 30 वह दियत है। मतलब लाखन रुपया से ज्यादा महीना का आवत है। अम्मा का करत यहाँ? घरो दुआर नाई बनत है, हैं? हम कुछ ना समझित। हमरे हियाँ ना मेहररुआ अब गेहूँ काटे जइहें और ना खेती बारी में काम करिहें। घरे में एक भाव रहे, सब एक मेर पहिरिहें, सब एक मेर खइहें, 10 मेर केउ ना करी। नाहीं तो हम सब आपन मेहरारू और बप्पा तुहूँ का लेहे चली थी, काहे से तुहूँ का एक खाए पहिरे ना देती यहाँ। देखा बेटवा, हमरे साथे तो कम किस्ती के कौनो बात ही नाय ना। हम तो बूढ़ पुरनिया आही, कम किस्ती होइ जाए, चल जाए। लेकिन इनका समझाई थी तोहरे महतारी का हम हमेशा कि एक बात सुना, वह सब अब खाए पिए पहिरे के उमरिया, उनकन का खाए पहिरे द्या, पहुड़े बैठे द्या। अतना रुपया आवत है, 2-4 हजार मजूरी दे दीन जाए, लेकिन ये ना मानती। हमें ना लइ जा, लेकिन पतोहन का अगर ऐसन राखे के हो तो हम भैया हाथ जोड़ के कहित है कि जाओ तू लइ जाओ, ये अपन बूढ़ा अपन पइहें खइहें, जतना बचाए पइहें बचइहें। निमहर काटू हमार विरोध के यहाँ, ये छटकनू है हमरे, और दोनों बड़का बेटवे हमार सामने नाय परे, दुआरे बैठा हैं आज तक। हैं? इन्हीं सबके खातिर कि परदेस से यहाँ नीक नेवर बनवावत रहन। या हम पाल पाल मोका में काल होबे तो आका, ये हमहिन का काल भा हाँ। ले जा अपन मेहरारू लड़का। वह दू जने ना ले जइहें, तू अपन ले जा। वह दू जने सबसे पहिले ले जइहें, जैसे सुने हैं टिकट लावे गा हैं, वह दू जने सामने ना आए। वह चार ही टिकट और करावे गा हैं, तीन हमार, तू अकेल हियाँ रहबू, अगर आदत न सुधारू तो। ना होए विश्वास तो फोन कराए दीवे, कहें कि रहे दा, अम्मा से भिड़े के जरूरत ना है, मेहररुअन का लेहे चली थी बप्पा का। आय, वनहना दूनो पलटी गए। जाए दा का हम मरब तो अपने मूड़े पे लाद के ले जाब भैया बहिनी। आज के बाद हम कंजूसी ना करब। 20-30 हजार रुपया जेका मलकिन बनत हुए ले ले हाथे में, साग सब्जी के लावे, खेती बारी में लगावे और कुल वही खाता में जमा रहे, जब मर जाब तो ले ले जाया। हम ना यही है घर के मलकिन, हम जाते दुआरे बैठे, कोई आपन आपन मेहरारू न लेके जात जा, मेहरारू आज से तोहरे घर के मलकिनी है, हम जाइत है हियाँ से। कभो कभो मेहररुअन के कही बात सही हुए जात है, ओसे घर सुधर जात है। हमेशा बूढ़ बुजुर्ग ना सही रहते हैं, कभो लड़के पतोह सही हुआ थी। बतावा, एतरा एतरा कमात ही दूनो तीनों भाई, आ हमरे हियाँ मेहररुए खिचड़ी रोटी, भरता रोटी खाए के। केथा के वजह से? हमरे अम्मा कंजूसी से। आप सब बताइए, हमार फैसला ठीक रहा कि ना? ऐसे तो अपने अम्मा का खैर ना छोड़ के जाइत हम, लेकिन उनका धमकाउब बहुत जरूरी रहा। एक्को जने लइके ना जात रहेन, लेकिन उनसे झूठ बोलेन। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट, शेयर जरूर करिए।